कहाँ है कत्थे रे नतिया रे? भगवती लूटे, निकल बाहर। मरबू तू। हाँ, बैठ जा, पियल तो मुँह फाट जाए छे ना। अब जब ऐसे ना मर जाओ, जरा ना। सुनत है? का? आजकल मनसेधू सबके चाउमीन बर्गर लियावत हन, तू हमें कुछ नहीं देते है। अरे जितना पैसा रहे उतना लियाओ की। अरे। कहाँ कमात धमात है जहाँ लियाओ। न तू मेकअप कराओ, ब्यूटी पार्लर कहूँ तो लियाई ना, ये जब से लियाओ। मेकअप करे लाए मोहना बा। का हुआ बे? का हुआ बा? हमार करम फूट गई। का करम फूट गई? तोरे साथे बियाह करा देन हमार बाबू, न कहूँ ब्यूटी पार्लर ले आइए, न कुछ। बहुत आए। अब देहातन की नाई रहा, ज्यादा मेकअप उकअप करा जिन करा करा, समझू? कैसे रही? जैसे रह जात अब। चली हैं चाउमीन चाट, चाट बनवारी के देखी इतनी बड़ी जीभ। कौनो बनवारी है न, रोज देखी त अपने मेहरारू के मार्केट लिया जात है, कबो तू हमें लिया गया है? कहाँ जाबू? बहुत बनवारी के चक्कर में हूँ। रोज यार कौनो चक्कर तो नहीं रे। उल्टा सीधा जिन बोला। का उल्टा सीधा? कि वो अपने मेहरारू को अगर मार्केट लिया जाए, ओका बताई दे तो अब तो हम चक्कर चलता है। मुँह ना है ना। अरे हाथ गोड़ तोड़ देब अगर गौ कतौ त। ले, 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 ले। अरे बाप रे, लागत अंशुआ सार बैठब का? का मनसेधुआ? जवान इतना बड़ा बड़ा समोसा ले आई, आज वो खाई त का जानी कि हम समोसा ले आई, लेकिन वो तो वो बैठी यहाँ, अगर सार देख लेन बड़ी बवाले होए। चलत ही पछवारे गत्ते गत्ते ओका दई देब, अब गत्ते में लई ले, खाई ले, तब मजा आए ते का। देखा ही नौका मनसेधुआ सरवा। के आए है, का लेके आए, हाँ? कुछ ना। कुछ ना? उ के आए रे, भोसड़ी वाला जौन आए? चल, आज तोकर घर के लाला पड़ी रे, चल। चल, यहीं बैठ जा, चल। तू कहूँ ले गए है? मार दे वैसे, मार फाड़, चल भाई, भोसड़ी। देहरी आई के? चल भाई। तू तो रहा है। मार का कह रे? एक खिली बनवारी नहीं है, जौन सबकी मेहरारू लिए समोसा मोसा दे दिए थी। वो तो उन्हें खेन तो के देती का? जाबे, देहन जो नहीं खींचे। जब थई गई। जा, जाओ, जो वैसे ना मर जाओ, जरा ना, चल बैठा। चाप दे। चल बैठा, बैठा, जा तू। रुक, ये बैठ जा, जा तैयार तू रखिए और आंधी। का और हाँ ले जाबे? काहे ना जा? ना तू कभू समोसा लियावा, ना केहू लियावा, खाई दे। का खाई दे? अगर तू ओकरे खिया और हाँ लग गया, हाँ। संझक तोहार खैरौ ना आई जा। हाँ, बैठ जा, पियल तो मुँह फाट जाए, सुन ना है। हट, हट, जा थे, जा थे, जा। आया संझक तोहे बताओ, उलरवाऊ लगी। अंशुआ का करी रोज रोज आवत है? कहाँ आवत है? अपने की हमका लगना हमरे चक्कर में आवत है। तो उनका सराव के ना जवान मार मारब ना, तो मुँह पछवारे हो जाए फिर। का कुछ कहा तो का एक बादू? तो हैं के तो पूछत रोज आई आई, गोदी लई लई आवत है। गोदी लेके आवत है? हाँ, पता नहीं, हमका लगना कुकुर कटहा है भी ना तो गोदी लेके आवत होए। के था बरा? हमका पूछा, के था बरा पूछा हमका? उहै था, हम पूछत है तोहसे, तोहका के था भी ना पूछत है। उ सार बहाना कइ के तोहरे चक्कर मारत होए। तोहरे बतलाए चक्कर में उ सार बहाना कइ के हमका पूछत होए। हाँ। बाकी सार के था बरा उ आए हमरे घरे। तब ओकर मेहररुआ रड़न की नहीं रहा था। सरऊ अब आई ना। अच्छा, एक बात, कुछ कहबो कर, बस ऐसे हमका कुछ चला जाता है। कहीं कहाँ गएन बनवारी? अरे बाप रे। तू कैसे छड़त हा? मने उहे पूछत है कि हमका सरवा काहे पूछत है? हमका लागत चक्कर तोहरे कुछ बा, हमके बतावत ना हो। अब हम ना जानी तो कौन चक्कर बा, अब तुहई समझा। अब अगर सरऊ अब आन ना, हाँ। तो गत्ते तू बताऊ। ओकरे बाद जवन लाठी मारब ना, उनका सरऊ के कपार फाट गया है, बुजरो के हमें घर रोज दौड़ दौड़ आवत जवन। ठीक बा ना? ठीक बा। हाँ, अब आवे गत्ते में बताऊ। हाँ, ठीक बा। बाप रे, ए, बस सार आवत बाटे, हम चलते घर में लुकाई। जब आ जाए ना गत्ते में बताऊ, बताऊ तो जवन लाठी मार सरऊ सही हो जाए फिर ना। ठीक बा। केसो, तो मनसेधुआ कहाँ गवा? हमार मनसेधुआ चाहे जहाँ जाए तो से मतलब। ई बतावा, ई रोज रोज हमारे मेहरारू जाते हैं, समोसा, टिकिया, चाउमीन देत हैं, कमो तो ओकर बाद लियावत हैं। छिनरऊ कहीं हम इतनी नहीं खुदई तोहरे मेहरारू का कर लिया दे हमार ला, मेहरारू। ला देखा, ला, ला देखा। देखत है, हाँ, देखा। बताई थे। हाँ, देखा। बड़ा आई है। देखा। अरे बाप रे, की हाल मन कर। और का? रुक जा, आज बताई बात थे। समझा लू, हमरे खिया कबू आई जिन। तहार मेहरारू ऐसे लबलबही होए, छिनरी बहतरी होए। हाँ, तो जब मनई के मन बढ़े तो मेहरारू जाबे करी। आज बाद ही जिन। हाँ, जा। आज बाद ही जिन जा। कहाँ गया हो? हे, निकला बाहर बता। कहाँ हे हे करते रे, निकल बाहर। लूटे, निकल बाहर। मरबू तू। निकल, निकल, निकल ना मारो। तू मरबू, मरबू। निकल ना, निकल ना, नहीं देख, तुरंत तो। मैं डंडा फेंक तो, डंडा फेंक तो, निकल। फेंक दे, आओ। लगल बच गए। डंडा फेंका, डंडा फेंका पहले। निकला, तेरे दफना है तई। मारो जिन। मारब ना। बहुत पपिया रहन, रुको तो को बताई था। का बतिया बताऊ? आई राम रे, का बतिया है? रुको बतावत ही, रुक जा। छोला समोसा के का पहुँचावत? ये कहाँ पर आम लिया रे? झूठे कहत रहो सारू की। हाँ, वो झूठे ही है, ओकरे पगलान कुकुर काटे बा, तो हमका झूठे अरे झूठे कहत रहो, ओकरे सारे काहे मार गयो तू? अरे ओकरे सारे काहे मार गयो? हम तोरे माइक में छोटे बोल, कहू ना मारब ना। ज्यादा ना अधिकार यार पर। अरे ना जा। नहीं। जा, बस रुक जा, ना जा, ना जा, ना जा, कान पकड़, कान पकड़ जल्दी से। लाओ, कान पकड़ ले। ना जा, ना जा। और ना। आपन। आपन कान पकड़ी? हाँ। भूल में चला जाब तब। का हम देख कचरा भी है, जान ली। काहे बरे, काहे बरे? कचरी का? आन कहे के मान लेबू? आन कहे ना, तोहर आदत पहले से खराब, हम जानत है। का आदत खराब बा? कहाँ देखे रहे? अभी लड़बा? नहीं। लड़बा हमसे, कहीं ढोकरवा चाप देता है। सार झूठे के, झूठे के, झूठे के। हाँ, झूठे के। अच्छा, हम कल लिया को तो कहना लिया, कब बताओ तू? हाँ, हम जानत है। अच्छा, चल, चल, हमने लिए वाली बात। कान पकड़ा, जल्दी से कान पकड़ा।